हम तो सोचे कुछ खाए पिए वाला लाए होए। आईएएस बन के आए बा, छेना उना त लाइन होए बाबू खवावे त। कुछ नाय लाए बा, खाली इम कूड़ा कबाड़ भरा बा। देखा था, पूरा गाँव के लड़के आगे बढ़ गए, एक जने हमरे यहाँ घर में देखा था, रोज पढ़त हा कापी उठाई के, पता ना कतो हासिल होइए कि नाय। सारे कबो हमसे बोलबो ना करत, बाबू काव करत ही काव नाय। साले का बताई, आज बुलाए के पूछन ली आदर्श काव करता है। आदर्श! कौन है रे? का बाबू? काव करता है? ये पढ़त रहे हैं। देखा था, गाँव में सबके लड़किया आईएएस, पीसीएस, इलेक्टर बन गए। इलेक्टर ना कहते हैं, कलेक्टर कहते हैं। यार, इतना पढ़ा लिखा होइत तो हमहिन बन गए होइत आईएएस। का के तोहका पढ़ाइत लिखाइत हम इतना मेहनत से, जानता? काहे पढ़े ना है? का बताई यार, हमरे जमाना में उतना केहू लायकदार ना रहन जे पढ़ाई ली। अब तोहका जान ले, हम घर दुआरे से एक एक रुपया इकट्ठा कइके खेती बारी से पढ़ावत ही, कम से कम हमार नाम तो रोशन कइ देबे तू। एक एक रुपया ना। यार, तू समझते ना है। जा, कब है ता पेपरवा? कल है, तैयारी वैयारी करा बाबू। हाँ, तैयारी तो हम कइन देबे, पैसा वैसा लगबे करे। बहुत पैसा लागे। हाँ, तो हुआँ जाया तो आईएएस बन के आया है। ठीक है। ताकि लागे कि केहू गरीब के लड़किया आईएएस बना बा। ठीक है बाबू। जा फिर जा। देखा ता सारे के का हम समझावत है, सार उल्टा हमहिन का डांटत बा। जा इदा का बताई, बन जाए आईएएस, अपने पेटवा भर लिए, हमार न भरिहें। कम से कम नमो तो होइए, फलाने के बेटौना बना बा। यार, कल पेपरवा है, बाबू कहे हैं कुछ न कुछ बन के आया जरूर। तो हम आईएएस ना बनब तो चोर बन जाब। नमो बाबू के रोशन होइए, पेपरवा में नमो हमार छप के आए जरूर। सब कहिए फलाने के लड़के हियाँ चोरी करे बा, हुआँ चोरी करे बा। बाबू के नमो जरूर रोशन होए। अब कल का कल आ, पेपरवा पहिले दे दी, देखा जाए। मशीनिया सही बाटे, तब का करे आज ना चलत रही साला कोयरवा बालत ही। चला आज बाले के नाने, आज तो बाल दी नहीं। काका, ललुआ कहाँ गया? जात ही खेले हमहू सबे। कहाँ जाबे खेले, आय? तोका सारे काम धंधा ना रहत कौनो, सारे आई जाबे बोलावे। कल ओके आईएएस के पेपर है, तोका घूमे घूमे पड़े है। रोबा ना ज्यादा। काहे ना रोबाइबे, आय? भाग पहले तो यूं भाग, भाग। का बाप तो कमाता है सारे। कमात बा मोल, रोबा ना, आराम से बोला, भेज दे, हम सबे जाते खेलिए। ना जाए ना, आज ओके पेपर आ, जा पहले भाग, भाग ना, भाग, भाग। सारे ने देखा था, गाँव बहल्ला है, जेके लड़किया पावे बर्बाद कइ दे सारे। कल हमरे बेटवा जाए आईएएस के पेपर दे, सारे ना जो कल यहाँ खेले भी ना आए। री सारे बहल्ला छे करे। ए बे, ललुआ आईएएस बन जाए ना, अपन सबके महतारी बाप मार के भगाए दिए घरे से। उ काहे बे? अपने सबके साथ हो रहत रहन सारे, अगर वो आईएएस बन जाए तो अपने सबके बदनामी होए, घरे से मार के भगा उठबे। सही कहते बे। और का? एक काम न करा जाए बे। का? जात रहिए पेपर देवे, फाड़ फूड़ दा जाए पन्ना वन्नवा। हाँ बे, पूरा फाइलियो वाइलियो फाड़ डाया। हाँ। जाना पेपर वेपर न दे पावे। सही कहा था। और हाँ, सही बतावत हा। हाँ, चला। चला खेले। नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताइला ना, बिताइला हो ना। का बा बे? जौन कमवा करे करे आज हम जाबे। हाँ, आज जाबा पेपरवा दे। तो पैसवा के? हाँ, हाँ। हाँ, तो फिर घरा बैठा, हम जात ही बड़के भैया किहाँ से बात कइके आवत ही, अगर दे दिहे पैसवा तो लेके चला जाया। ठीक है। अब 2 घंटा का टाइम है ना? हाँ, 2 घंटा का है अब। हाँ, तो बेटवा जा, उम्मीद से जाया। ठीक है बाबू, जाते ही। का तू कर्जा लेके तोहका हम बनावत ही आईएएस। ठीक है, ठीक। जा, हम आवत ही लेके पैसा। आई गे बड़के भैया के घरा। बड़के भैया जय राम। जय राम भैया, जय राम। और? जानता भैया, एक ठे बहुत बड़ी जरूरत है हमका। हाँ भैया, कहो। जानता, बेटौना जाता है आज आईएएस के पेपर दे, ओका 10,000 रुपये की जरूरत यह है। भैया, हम तो कोरावत भैंस खरीद लाई दोनों के भाई। यार, कोरावत भैंस खरीद लाया? हाँ। लेकिन बहुत जरूरत बाटे, अगर 10,000 मिल जाए, जान ले बेटौना तोहरो बाटे, हमरो बाटे, 10,000 रुपये से जानता, वो आईएएस बन जाए। अब लागत बाटे, जानता, तोहरे लगा बड़ा उम्मीद से है कि बड़के भैया के लगा चलता ही, 10,000 रुपये दे दी हैं। भैया, पैसवा रहबे के समय लगा। लेकिन कोदार खरीद लाई जौन है, का करिए बतावा। चल यही घर में पैसो होत लाए को दी भैया भाई। हाँ, लाए देता त बहुत मेहरबानी होइ जात बड़के भैया, जान ले कर्जी तहा होइ गया, लेकिन अगर बेटौना बन जाए, जान ले उतना हम तोका दे देबे। चलिए देखिए घर होए फिर लेके आई भैया। हाँ, जा देख ले घर। जाते भैया। बतावा, कि ना हमारे ससुर रहा, कोई दिन भर भैंस चराइए, संझा के दूध दुइए, हमारे छोटके भावा का लड़का रहा, जात बा आईएएस बना जमा है। बताओ, ये पैसा दे हम 10,000 रुपया मांगल बाबा मांग के। छोटका भावा, हाँ, 10,000 केहू से लेके इंतजाम लेके आवत ही भैया का हम। हाँ। ले 10,000 ले ला, काम चलावा। हाँ, 10,000 बहुत ही है, इतने ठीक है। काम नहीं करे ही। कम पड़े शाम तक फिर आया बताया। अब कम ना पड़े, इतने में होइए। ठीक है। जानते हैं हम गरीब ही। ठीक है, कोनो दिक्कत ना बा। जहाँ बड़का है वहाँ गरीबे का मतलब है। हाँ, ठीक है, फिर हम जाते हैं। ठीक है, चला। हम जानते रहे माँ बड़का भैया दे दिए। चलते भैया फिर ना। चला, ठीक है भैया, चला। हाँ। बाबू, पैसवा लाया? हाँ, पैसवा तो लाए ही। लावा। बड़ा उम्मीद से गरे बड़के भैया देहन है। ला, लेके चला जाए। एका कतो गठियाए ले, चाहे चड्ढी में गठियाए ले। हाँ, बस, ताकि गिराया ना कतो आए। ठीक है बाबू, जाई? हाँ, जा, बहुत उम्मीद से लाए है पैसा मांग के। जा, जा, आशीर्वाद आ, बन के आया लेकिन आए। ठीक है बाबू। हाँ, जा। जा, जा, पैसा वैसा दे दिन अब। अब अइहे 2-3 दिन में बन के देखा। ए बे, हो लल्लुआ का? हाँ बे। का बे? का भैया? जाते पेपर दे? हाँ भैया, जाते आईएएस के पेपर दे। अच्छा, कब लौटबे फिर? 3-4 दिन में आई जाब भैया। कै बजे लौटबे? 3 बजे ले आई जाब। चला ठीक बा, जा दई के आवा, बन जाया मोर। हाँ, बन के हुए देखा। जा। जाए? जा। वो तो हम कह दिन आईएएस बने के ताई, हमरे रहते हुए बन जाबे। आवा बस लौट के तू। सही कहा था भाई। हाँ, आवे दे बस। ए बे, आज 3 दिन होइ गया लल्लुआ का आवत होए अब। सही कहत है बे। आज 3 बजे आए। चली वही पियरवा लुकावा जाए का? और का, उहे किनरवा आइए बा, वही लुकावा जाए, पकड़ के खींच लेवा जाए। जैसे ये तो तक खींच के मार मूड़ के चला चला जाए घरे। हाँ, हाँ, चला आओ, चला। चलो। चल बे, यहीं बैठ। चला, अपने गांव पहुंच गया ही, बाबू के नामो रोशन कर देने, आईएएस बन गया ही। हे बे हे, वह लल्लुआ आवत है। हाँ बे। तू तो भाग न पउबे, हम लइके भाग जात ही, बताया ना है। हाँ। अबे पहुँचे ना बा, रुका। आवे दे। हमार आईएएस वाला कागजवा लइके भाग गा, काने कौन रहन सारे। घरे जब हमार बाबू हमका मरबे करिया। अरे, ई का होत है? ई तो समुआ पितुआ का आटे। ई समुआ के राइटिंग या, का लिखे यार का? हमार नाम बा श्यामू और अर्पित। हम तोहार पेपर चोरावे आ रहे लल्लू, जौन आईएएस बने जात रहे। अरे सरवन, एका बाबू के लइके जाब दे दे, बाबू जो ये पकड़ के लाएंगे वहाँ पेपर पर। ले एका खाई ले, आज गहाँ लल्लू आईएएस बन जइहैं ना, तो बढ़िया सरिया बनाए देम, आ सोने क कोयर खवाउब तोहका सबका, जानती है, गरीब से अमीर बनबे धीरे धीरे। बस लल्लू आईएएस बन के तो आवे, ले एका आराम आराम खाई ले। अरे खाई ले एका, तू आईएएस के नाम सुनत या तो खाता ना आइने, सूंघ सूंघ खात या, ला खाई ले एका बढ़िया से, ला खाई ले, चलत ही हम। केस लल्लू बेटवा रोवत हा? बाबू, हमार आईएएस के पेपरा और बैगिया कनी का चोरा के लेगा। आईएएस वाला कागजवा ता चोरा लइगेन, बैगिया चोरा लइगेन? हाँ बाबू। यार, लल्लू बेटवा इतना मेहनत से नौकरी पाया, सब चोरा लइगेन ता है। अरे, उनका सबका जानत है। एक ही पर्ची मिली है, एम दो जन नाम लिखा बा, श्यामू और अर्पित। बस बेटवा, इन्हीं दो जने तहा बैग चोराए यहाँ, अब तहा आईएएस वाला पेपरो चोराए इन्हीं दो जने। बाबू, और बताई ना, हम जब जात रहे पेपर त पता न कहाँ जात हा, कहाँ ना, फिर टाइम पूछे ने, का बउबा कब ना। तो बेटवा घरे बैठा, हम जात ही बड़के भैया के लियाइ के, उनका दो जने के पकड़ के पुलिस के हवाले कइ देब, और तहा हम सब लइके आउब। तू आईएएस बना हा, जान ल्या। ठीक है बाबू। रुका सारे, इतनी मजाल, तू जा बैठा। ये सारे मारे यहाँ पूरा गाँव मकिच्छ मचाए हैं, कौनो गरीब के लड़किया का आईएएस ना बने देत हैं सारे। अपनो बहेल्ला हाँ, दूसरो के बहेल्ला बनावत हैं। ए बड़के भैया। हाँ भैया। जौन ग रहन बेटौना आईएएस वाला पेपरवा दे ना, रास्तवा में मल्हुआ और अर्पितवा दोनों मिला ना, बेटौना के आईएएस वाला कागजवा और बैगिया चोरा लइ गइन। इतनी बड़ी हिम्मत हो, उनके आईएएस वाला कागज चोरा लिया दोनों जने। हाँ, आओ चला हेर के लावा जाए उनका सबका। चला भैया, हेर के लावा जाए, चला। हाँ, देर न करा, देर न करना है तो तुरंत चला। कल ओकर ज्वाइनिंग है। हाँ, चला, तुरंत चला। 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 हम तो सोचे कुछ खाए पिए वाला लाए होए, आईएएस बन के आए बा, छेना उना त लाइन होए बाबू खवावे त। कुछ नाय लाए बा, खाली इम कूड़ा कबाड़ भरा बा, कापी खूब ढेर के भरी बा एही में। का ते खोल खोल देख जावत है, हाँ? पैसा। पैसा ना लाए बा, पैसा वहीं मिल जाए, खाली वह कागज देहे बा एक ठी बस। पता ना कैसे कागज है का। कहो बड़के भैया, अपने सब काफी दूर तक हेर डाए, कतो सारे में देखातउ नाहीं है। वही बगीवा में जहाँ खेले लड़किया, सारे वहीं बैठा होंगे दोनों मिला। सही कहा था, वही बगीवा में वहीं आओ, चला वही बगीवा में बैठा हूँ। चला, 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 तुरंत। क्या बात है? यहाँ बैठा, उठ ते उठ, उठ पहले। यह देखा साले में बैग चुरा चुरा यही बगिया में बैठा है। आवा लड़किया हमारे अपना आईएएस बना है। यहाँ चुरा ले, दोनों बैग चुरा ले, दोनों मिला के। कब हो काका? कब हो काका, ई के आटा ई बैगिया, जौन चुरा के लेके आया है? ई तो रास्तों में पड़ी रही हुई पाए है। रास्तों में पड़ी रही से? हाँ? हाँ? ससुर, पहले इनका पकड़ के लेके चला, तुरंत पुलिस के हवाले करा। ससुर चोरी करबे, आज बाबा ता चोरी करें, तू सारे चोरी करबे, हाँ? ना काका, वहीं पड़ा रहनी। पड़ा ना रहनी, तो वहाँ गरहन आईएएस बने। पर्ची हमको ना पता। पर्चिया ही बाटा, चला। गरहन आईएएस बने, सारे चुरा के लाए, चला इनका पुलिस के हवाले करा, चला। चला साले, सोचा चोरी कैले तो आईएएस न बन पाए, गरीब के लड़की आटे, आईएएस बन के रहे। चला, चला सारे थाना में चलता है सब। चला थाना में पहुंचाई तो का यार। दरोगा साहब, जय राम। जय राम। जानता, माँ बेटवा आईएएस बन के आवत रहन है। हाँ। ई और ई रास्ता में ओके बैग चोरी कइ लेहन है, आईएएस वाला कागज चोरी कइ लेहन है। अच्छा। हाँ, इनका दोनों जने का जेल में बंद करा। हाँ, नहीं कहीं जेलिया खाली नहीं है, बंद करा। हाँ, लइ जा, लइ जा। क्या, क्या? लइ जा, बंद करा, बंद करा इनका सबका। अरे साहेब, इतना कमात है, जेलिये बनवाए दे, सरिये में बंद करते हैं। चुपचाप चोरी करे यहाँ, वहीं रहा था। साले, यही में जिंदगी भर बंद रहबे तू। हाँ, दरोगा साहब, इनका सबका हम जिंदगी भर बंद कर रहे हैं। दोबारा थोड़ी रहा दरोगा साहब। एक बिल्कुल ना होए दे, केहू आवे साले। हाँ, अरे जानता, हमार बेटवा आईएएस बन के आइ गया रहन है, ये सारे रास्ता में ओकर पर्ची चोराइ लेन, जान ल्या। अरे तो इनका छोड़े वाला ही थोड़ी, बंद रही है साले। आईएएस बन के बाटे, अब जान ल्या, जौने दिन पहली तनख्वाह आई है, वही दिन तोका मिठाई मिल जाए, आए? ठीक है, ठीक है। चल, तो फिर आए हम सब, आए? ठीक है, ठीक है। साहब, हमका छोड़ दे। छोड़े ना, ना, साले आईएएस वाले घरन के चोरी कइले है तू। अच्छा साहब, क्रिस के गाना सुनेगा?